का भे कल्लू? हे कल्लू भैया, अरे का भे, का ऐसा बात भे कि रोवत हो भैया हियाँ बैठ के? सुक्का काका, हम ऐसा नाहीं बताइबे। जब हम्मे 10 रुपया देबो, तब हम बताइब। अरे मर्दे, हियाँ वैसे गरीबी माटा गील है, तू और 10 रुपये के चूना लगावत हो। नाहीं, नाहीं, 10 रुपया देबो, तब हम बताइब। अच्छा लियो, लियो 10 रुपया लियो, तब तू बताओ। लियो 10। हाँ सुखे काका, बस बहुत नीक किहो काका। काका, बात अइसन रहा ना कि कउनो बातचीत नाहीं रहा। बिहान रहा 15 अगस्त और हम्मे लावे के रहा झंडा वंडा। कुछ लड़के हैं हित व्यवहारिक, हित दोस्त, तो वह सबका हम्मे झंडा बाँटे के रहा, तो वही खरती हम कुछ पैसा इकट्ठा करित है। तो सुखे काका, बेवकूफ तो बन गयो, लेकिन पैसा तोहार बहुत बढ़िया जगह ही लागे। अपने भारत के झंडा खरीदब और अपने हित दोस्त का हम डोनेट करब, उन्हें हम दान करबे। वाह रे कल्लू भैया वाह, चूना लगाए देहो 10 रुपया का, लेकिन चलो कउनो बात नाहीं है, नीक कामे लगइबो ना भैया। अच्छा सुखे काका, एक काम करो, तू जाओ, अबहीं बाकी है 10, 20, 50 औरो इकट्ठा कइ ली, आवे दो औरो केहू का चूना लगाई। हाँ हाँ ठीक है भैया, हमहूँ यहीं बैठी थे थोड़े दूर, और तू चूना लगाओ, हम देखे कैसे चूना लगावत हो। अरे कलुआ, का भे रे? का भे दहिजरा पूत, काहे रोवत है तैं? नाहीं बड़की अम्मा, हम ऐसा नाहीं बताइब। हमें 10 रुपया दे तब हम बताइब। ये तोका हैजा पकड़े, तोका खरती केतना 10-10 के छुट्टा कराए के धरे रहन, तो 10-10 के बहाना बनाए बनाए कुल तैं मांग लिहे है। हाँ, अबहीं तोका कमी परा रहत है। नाहीं, नाहीं अम्मा, 10 रुपया दे तब हम बताइब हम। हाँ, हाँ, ठीक है, 10 रुपया देते, हले, हले 10 रुपया तो। हाँ, अइसन है ना बड़की अम्मा, अइसन है बिहान हुए 15 अगस्त, तो हम्मे झंडा उंडा खरीदे के रहा, और हमरे जौन कुल दोसवे है, ढकेलुआ और बुधया और जौन है सुकया, उन्हन के जौन है पैसा नाहीं है, तो हमसे बतावे लागे कि यार बिहान झंडा खरीदे के रहा 15 अगस्त हो, तो हम कहे रुक जा, कउनो जुगाड़ कइ देत है, तो वही खरती बड़की अम्मा हम इकट्ठा करित है। हाँ। अच्छा, अच्छा कल्लू, अच्छा, तरीका तो तोहार गलत है, लेकिन चलो ठीक है एक हिसाब से। अरे हाँ भाई, बिहान 15 अगस्त तो होबे करे। हाँ, सही बात है, जेकरे ना हुए पहुँचान, जेका दे देहो झंडा, उन्हू आपन हर घर तिरंगा कइ लिहैं, तिरंगा उन्हू फहराए लिहैं, उन्हू 15 अगस्त मनाए लिहैं। ठीक है करो हमार भैया, हलो, और हमसे 10 ले लियो, हलो। वाह रे बड़की अम्मा वाह, तोहरे ही सबे 20-20 दे दिया, तब तो हमार कमवे बन जाए। वाह रे कल्लू भैया वाह, बड़की अम्मो तोहरे बड़े लाजवाब हैं, 10 के जगह 20 दे दीन। अच्छा अम्मा, अच्छा अम्मा, अब तू जाओ, औरो केहू का आवे देओ, औरो केहू का हम, वही कम परत है 10-20, कुछ औरो ही हम चूना लगाए ली केहू का। हाँ, हाँ, ठीक है कल्लू भैया, हम जाइत है, तू आपन कंटिन्यू लगा रहो। अरे, अरे हमार फुलगेना, अरे तू कहाँ हो? अरे कल्लू, अरे कल्लू, तुम यहाँ क्या कर रहे हो? हम तेरी मोहब्बत में यूँ पागल रहते हैं, दीवाने अब हम हमको दीवाना कहते हैं, दीवाने अब हमको दीवाना कहते हैं। तोहरा इंतजार करत रहन मैडम। अरे काल हो 15 अगस्त, काल रही छुट्टी, काल चलो मार्केट घूम आवा जाए, तो खवाए लाई चाउमीन, टिकिया, गोझिया, गोलगप्पा, रसगुल्ला, जवन जवन कहो तवन तवन तुम्हें खवाई बिहान। चलो आज पैसा बहुत आज लूटन है। अरे कल्लू, तुम्हारी लॉटरी वॉटरी लग गई है क्या? नाही, लॉटरी वॉटरी नहीं लागे मैडम, अब ई जान लो ना कि पैसा तो बिल्कुल कमी नहीं है, खाली मौके पे नहीं है, यह तो जान लो बस। ये कौन सी बात हुई कल्लू कि पैसे की कमी नहीं है, केवल मौके पर नहीं है, ये कौन सी बात हुई? पैसा, पैसा तो जान लो इतना है ना कि कुछ सोच नहीं सकत है, बस खाली मौके पर नहीं है, टाइम पर नहीं है। अगर ऐसी बात है, तुम्हारे पास पैसे की कमी नहीं है, तो हमारे लिए एक हरवई बनवा दो। अरे वो सब बाद की बात है मैडम, उ कुल देखा जाए, अबहीं हार वार वाला छोड़ो, अबहीं बिहान घूमे वाला प्लान बताओ। वाह रे कल्लू भैया वाह, सबका नीक चूना लगायो। अरे तुहें, तुहें सरऊ, तुहें कोढ़ियानन छुट्टी है, प्लास्टिक के किया परिहें तोहरे सरऊ। यतना सबका तू बेवकूफ बनावत हो।